ए भौजी हे, जल्दी चलो, नहीं ट्रेनवा चले वाला है। वही जले चाहे सुलगे जाए, जब तक हम ललका दखिनहा से नाई मिले, तब तक यहाँ से जाबे नाई। अशोक के भैया, बताई देत बाटे। हम जानित बाटे हमार जीव लागी नाई, चाहे हम दुनिया कौनो भी कोना में रहिली। ललका दखिनहा बिना हमार मन नाई लागी, बिल्कुल नाई मन हमार लागी। तब बिना मिला तो हम उनसे जाबे नाई, बताई देत बाटे। अरे भौजी, 10 मिनट कत्ती खड़ा है ट्रेनवा, तू कत्ती दिन भर नाई खड़ा रही भौजी। और वैसे भी हमरे घूमे टहरे नाई जाइत है। ए भौजी, चलो 10-15 रोज में लौटे आवा जाई भौजी हो, मिले भेंटे के जरूरत नाई है। चलो, चलो, नहीं छूट जाई ट्रेनवा। अब चाहे छूट जाए चाहे रहे, अब बिना मिले भेंटाए तो हम जाए नाई सकित दादा, हम मजबूर हन, मजबूर हन सुखे भैया। ललकी दखिनहा हमार जान परान मेरे ददई। हमें मिल भेंटवाई ले देव ना, हमार दीदा नाई लागी कहूँ, कहूँ नाई लागी। हमरे दिमाग का बत्ती हुए दूनो मिली, बिना उन्हन से मिले भेंटाई बत्ती नाई जली दिमाग का। या सुखे भैया, रुक जाओ 10 मिनट। अरे भौजी, हम तो रुके हैं, लेकिन ई ट्रेनवा कहाँ रुके वाला है? ये हमार बड़की जीजी, रुक जाओ। ये हलियो, आ गई तू ना हमार जनवा परनवा। जीजी! अरे हमार जीजी हो, तू कहाँ चल रही हो हमरन के छोड़ के? रे रमवा, ये हमार जीजी। अब कैसे जावा जाई तोरे बिना सगवा खुआटाए, ये हमार जीजी ना जाओ, या तो हमहू के लइके चलो जीजी। अरे भाग बउरही, छोड़ा, मरुआ हुआ ना। अरे नाई जीजी, कुछ तो कमियावा पाए बाटू हमें, तब्बे छोड़ के जात बाटू रे दादा। माफ कर दो या जीजी, ना ललका अपन जनवा परनवा यही स्टेशनवे पे टाग दी है रे रमवा। या हमार जीजी, ना जाओ मैं छोड़ के रे दादा। अरे ललकी, के तोसे ई कुल कहि दिया था, हम नाई समझ पाई, कैसे ते जाने बूझे रहते हैं? पहले से बैठी रहते जान बूझ के। अरे बउरही, सुखे भैया कहत रहे ट्रेनवा छूट जाए, चलल भौजी, चला भौजी, लेकिन हम उनका यक नाई सुनन दहिजरू पूते के। हम ठान लिए रहन कि हम बिना ललकहा दखिनहा से मिले जाए नाई सकी थे यहाँ से, चाहे हमार लहास जाए तो हम नाई जाब। हाँ, बिना तोहरे दूनो जनी से मिले। अरे ललका, काहे तू अपन जियरा छोट करे ही, वाय? अरे हमारे जीजी, अरे हमारे जीजी रे, जीजी रे। अरे काव करवासन मचाई दखिनहा, यार यहाँ भेटाइयो रे ददाई। यहाँ स्टेशन पर जे जे खड़ा हुई ना, तही का सोचत हुई कि कहाँ मेहरारू आइ गई दादा, आल्हा मचाई मार के पूरा रुआए गाए डारत हिन, काव ऐसे होई गए। यार यहाँ बहिनी भेटा पहिले हमसे, आओ गलैया लग के रुआवा जाए, आओ। अरे हमारे जीजी हो, आहाहा। चल लो, चल, चल लो, चल, चल लो, चल। ना रुआ हमार बच्चा, ना रुआ, ओ दखिनहा। ज्यों गएन कि त्यों आएन, ये जाते देरी लागी, आवत त देर नाई लागी। तुरंत टिकट निकारे आ तुरंत फौरन अपने गाँव में अपने ललका दखिनहा के पास चली आई। उ का है ना बहिनी, मजबूरी से जाइत है हम बम्बई, नाई जातन नाई। जौन झिनकुआ का बप्पा बाटिन, अरे नाई जाने दूसरे के लौंडिया के पीछे फरफंद में फंस गइनी। उ तो सुखे भैया पता था निकारिन ही। अरे बहिनी, नाई जाब लियावे ना त जिंदगिया बर्बाद होइ जाए। कहूँ शादी बियाह रचाए के चला आवे लइके हमरे मुड़वा पे सौतनिया, त हम कैसे जी पाई बहिनी? ई से अच्छा है कि जाए ओका लियाए लाई। दहिजरा पुतवा की तो जाए के नाई कहत रहा, आ की तो गा है तो आवे के नाई कहत है। चली तो हम रसरी वसरी लइके जाई था, वहाँ से हम बांध के लइके आई थे। हमरे नाई रहे था दिल्ली बम्बई, दुई कवर कमाई खावा जाई, लेकिन हमरे आँखी के सामने रहे। कम से कम हमरे लड़कन के जिंदगी त नाई खराब हुई। त बहिनी रुआव ना, रुआव ना, जब गए कित्ते चली आई, परेशान ना होता है। चल लो, चल, गोरहकी माता जी, चल लो। अरे पी ना लिया तू चाय, चाय किए बाटे, पी लिया अब्बे, जोन रोज गावत हूँ कि दिमाग टेंशन खत्म हो जाए। निकाली? हे गोरहकी माता जी, निकाली चाहवा? चाय। गरमा गरम चाय। दहिजरू पूते पिछवारे से आए के हमें खोदारत है, चाय ले लो चाय। बताओ, हमें चाय पियास लागी? हमार बड़की जीजी जाती बम्मैया। इनका यस नाई डर बाटे दीदा में, बताओ हाल। खोदियार खोदियार चाय ले लो चाय करत हिन। पाए गए एक तमाचा दहिजरू पूते। मनई हुइहैं ना तो सुधर गए हुइहैं। हाँ, कुल बर्दाश्त कर सकत हिन ललका, लेकिन ई नाई बर्दाश्त कर सकत हिन। जानी दखिनहा, यही से न धूर दिहन। हाँ। का रे सारे रे बड़मुरवा, तोका ऐसा करे के रहा? आ जा ललका जीजी, ऐसे नाई मारे के रहा, वैसे मिनमिनहा यस बाटे, दुई तमाचा में मर जाई। का यक्के दिहु दादा, नाई यहीं से भागे के पड़त लइके। हैं, नहीं कहे। अरे नाई दखिनहा, जानत बाटी हम केतनी सीधी साधी है ना। ई दहिजरा पुतवा बिदौजिया से खदियारत रहा। ऐसे खुदुर खुदुर कई दुई दाई तब जानेन। ओकरे बाद में मारेन एक तमाचा ही चिकाए, हाँ। नहीं हम मरते नहीं, वैसे हम सीधी साधी हन। और का कहत है, गोरहरकी ले लो चाय, गोरहरकी चाची ले लो चाय कहथिन। गोरहरकी माता जी के हन, चाची नाई के हन। हम तो चाय बेची थे, हम कहूँ नाई खोदियारी तो दियारी थे। अच्छा भाग यहाँ से, भाग, भाग, भाग यहाँ से, भाग। ए चाचा, तू ही लाई ले चावा, ले ले, एकदम गर्मा गर्म मसाला मार के हम चाय बेची तो तू ही लाई ले। अबही ते सुधरा नाई, आय? अबही कम मार खाए कि भैया आई गए हमरहू लगा मार खाए। भाग यहाँ से भाग, यहाँ अभी माहौल गरम बाटे, जा यहाँ से जा। चाय वाय नाई पिए के बा हमरे। ए जाओ ललका जीजी, ऐसे नाई मार दिए चाहे, बेचारे गमक दीन मुड़वे पे। हैं, बेचारा मिनमिनहा यस वैसे है, बारंबार बची के दादा। अरे बताए ना दखिनहा कि हम ऐसे नाई मारी, लेकिन अब खदियारत रहा ब्लाउजिया के भीतर तो का करी, मारी ना तो दहिजरू पूते का, तब हिन जड़ती हन का करी, बर्दाश्त नाई कर पाए थे हम। ए भौजी, बहुत देर हुआ था, चला ना, ट्रेनवा छूटी जाई। ए बड़की जीजी, जात तो है, लेकिन जल्दी आयु, हमरे बूढ़ा के सरधिया तक आए जाई ना, हम अकेले नाई निबकाए पाई। हाँ, हमार बड़की जीजी अकेले कुछ नाई कह धाई मिलत। और या जीजी, तू रहली तो तनी चोरी चपाटी करे में आसान होई जाता, तनी दबंगई मंगई मचावे लियो, आ अकेले डर लागाला। ई से बड़की जीजी हो, हाथ जोड़ी थे, जल्दी आयो ना, साग सब्जी कती हमरे तरस जावा जाई। आ काहे दखिनहा तरस जावा जाई? अरे एक जगह बेसुअरिया कोहड़ा देखे हन, बराती 12 बजे हमला मारा जाई। जानी चलो हाँ, तूरी लावा जाए, ओकरे बाद में कोहड़ा का सब्जी बनाई के खावा जाए। बड़की जीजी ना रहिए तो का से, हम हई ना, हम देब साथ, तू परेशान ना हो दखिनहा, तरसे तो ना देवा हम सब्जी साग कत्ती। ए भतार काटो लोग, ई कुल करम करियो ना, जल्दी कमाई बनाई। जानत ना हो, पकड़े के बाद ना बहुत दुमिच जाबू, यो जाने लियो। अरे हम रही तो तनी डर रहाला मनइयन के अंदरवा, हमसे तनी डरा लीन तो हमें नाई के कुछ कह पावाला। आ तोहरे दोनों जनी का हुमक दिया कांची दीदा डरियाई जाई, तो जाई ना कहूँ चोरी चपाटी करे, जल्दी कमाई ना जाई, ठीक है? अरे जा हमार बड़की जीजी, हम तो सोचे रहन बखेरुआ के करैला फरा है, अब जावा जाई 7 बजे चोरावे। हो देखो तू तो रुआकत ही मिनहा करत ही जीजी, ऐसा ना करब। या जीजी, तू लिए देव, खाई लिए देव जानियो, वैसे भी तू नाई रहबू तो दीदा नाई लागी, मन नाई लागी, तो कम से कम मन के अपने सब्जियां तो खाए के मिल जाए ना रुआका जीजी। या बहिनी, इनका सबका चोरा काटी नहीं। अच्छा ठीक है ललका दखिनहा, जौन मर्जी तौन करी दादा, लेकिन ऐसन करी कि केहू जाने ना पावे, ठीक है? अब देखो पपुआत बाटे ट्रेनवा, अब हमें चले दियो, नहीं बहुत देर में देर हो जाई, भारी सौतनिया हमें मर्दा के छकाई लेत बाटी, तो 1 मिनट न देर लगावे दियो ललका दखिनहा, अब हमें चले दियो, न छकाई ले जिंदगी भर के लिए तो हम रह जाबो ऐसे कुंवारी। चोरा काटिन, चोरा काटिन, पकड़ी गइन, पकड़ी गइन, ट्रेने के पास, ट्रेने के पास। लागत है दहिजरू पूता तोहार मौतिया नारायण बात है। या ललका जीजी, अब की तू ही भरना, एक की हमहू छल दोनों जने आज मिलके एक टकलावा बड़मुड़वा का खून आ जाए एकर मुड़िया। आज इनका सपा जैसन मुड़िया खून कना यहीं घाल कर दिया जाए। अरे बाप रे बाप, बड़ी धाकड़ मेहरारू हूँ, अब तो भागे के पड़ी। भागो। भाग के दहिजरा पुता, अगर रुका हुआ 2 मिनट ना तो आज इन्हें उपिची देते। ठीक है हमारी जीजी, जाओ, ध्यान दियो।